हे बुढ़वा, अरे, तोके कई बार कहे रहे, हमार बेटवा के ऊपर हाथ जिन छोड़िए। राज का हाथ उठाए, देखत है एकर कान वान सब है लाल होइ गए, पीछे के बार मारत मारत तक पूरा झर गया है एकर। हम काने लगे मरबे नाई भए, काने के बार झर गया है। ऐसे हमेशा मारता बा, ओकर पसली उसली टूट जाए तो तू ले जाबा, ऑपरेशन कराउबा। इनके ना जवन मारब वही भीतरे बंद कइके वही कोठिला कांतरे में इनके चपले चपले चपलियाई देब। हाँ, तबे सही रही। जबे ना तबे बेटवा के हमार सयान होइ गया, हाँ? जबे ना तबे मार दिहे, जना लड़िका समझे हैं हमरे बेटवा के। एक ठे बेटवे बाटे हमार। जाए दे माई बैठ, नाई तब वहाँ बाबू रोवे लगी हैं। रोए देते ना, इनका रोए के कौनो परवाह ना है ना, रोवा, जाए वहाँ रोई ला। ओइसे माई का करत रहो? बाबू हमसे पूछत रहन, कहन तोहार माई ना देखान। तोर बाबू पागल है, उनका देखात है आँखी, आँखी तो फरियाबे नाई करत। एकर कहाँ बा कसई वाला? हमका कुछ समझी में नाई आवत बा। जब एकर लइके चलित हम, पता नाई कइसे रच्चो दूर जाबे, चैनिये तुरंते उतरि जाए। हमरे ई नाई समझ में आवत बा, एकर कहाँ से कसी हम। और हो बाबू, साइकिलिया में का करत है? का करत है यार, कब्बई गिम्मे हम कोशिश करत है एकर चैन कसई के, सोची न पावत है कहाँ से कसी एका हम। का बाबू, साइकिल बनाई देबा तू? सुरती बनाई नाई पाऊ त आई हम साइकिल बनवाई। जब कभो सुरती खाए के हो त कहा से जा माई से बनवाए के लियाऊ, खाई ले सुरती। बड़का भौकाल बनाओ यार, हम साइकिल बनाई ले। कहूँ यार, जवन बात बोलत है। वैसे ही बाबू, ई सब बात छोड़ा। हाँ। चाय वाय पियक नाई? कैसन चाय बे? का बाबू, जना चाय ना जनता कैसे होत है? पिए वाली चाय। अब पिए वाली चाय, और कभौ चाय मिला बाटे, खाली आजे चाय पिए? हाँ? हाँ बाबू, बात तो सही कहत है। तब कितना दिन होइ गवा चाय पिए? तोरे शादी में गवा रहे, उहै बराते में सुबेरे चाय नमकीन मिली रही, तब एक चाय नमकीन पिए है। हाँ बाबू, उहै हमहू पिए है यार। देखा ता अपने खिए बनत है ये नाई चाय कभौ। बनवाउबे नहीं करबत बने का। अब बाबू कितनी बड़ी गर्ज थोड़ी है, बाबू चलही चाय बनइही। हाँ, तो जब पैसा धरे है ना देबा त का ऐसे ही बन जाए? हाँ, तुहिन बिदत पैसवा रखे ही ने, काहे से हम बुढ़ैया दाई में जाब कमाई ने। हाँ, तो जिन पिए ना, का हमें सुनावत है? वैसे तई गवा कहाँ रहे? कहूँ ना आए बाबू, सवेरे उठ के कहाँ जाबे? दुई नंबर घर है, वैसे घूमत टहरत आए हैं। वह 2-2 घंटा लगाए देबे, दुई जाबे ते। अरे बाबू, रचिक दूर तक चला गए रहे ना, आवे में लेट होइ गया और का। आवे में लेट होइ गया। वहीं बगली नहरक खेत बाटे, लेकिन खेत ना देखे होबे। अरे बाबू, वहीं बगलिया ले मेड़ोस घूम के चला आए। तो ओकर मन करत धई दिए का था सारे। खेत ओत कम से कम देख ले, चाहे खाद छीटे लाए भवा बा कि नाय। हाँ, अब मतलब हमहिन कुल करब। वैसा ही बाबू, अब देखा तू पुरनिया आदमी है, तू सब देखत है, समझत ना। अब में हम सब का जानब, खेत खाद छीटे लाए भवा बा कि नाय, अब कैसे जानब? कब जनबा? बुढ़ाई जाबा तब? अब तोहरी नाय बुढ़ाई जाब, त हमहू जाने लागब और का। जाने लगबा सब जल्दिए। ओइसे बाबू, तोहरे खेती समय कुछ पड़ा नाई बे। जय दिन बाटा बाटा, कौनो दिन मर मुराई जाबे ने, मऊ तोहार धीरे से तेरही सेरही कई के खसा लिए शहर जाबे कि यहाँ रहबे। शहर जाब, बढ़िया कमाब धमाब। मतलब घरे कमाई नाई बाटे? अरे बाबू, यहाँ कौन कमाई बे? इहे बा, मान ला लेबराना मिल जाए, और ना लेबराना करे जाब तो यही चार ठे गोरू बान्हे बाटे, चली ताले ताले घास काटी, गोरू खियाई, एसी भल बाटे, बाहर जाब, चार पैसा कमाब। हाँ, जाए कमाए ने, देखब तोर। वो देखब का, देखे एकदम बचबे नहीं करबे तब भरे में। हाँ, तो उहे तो बाबू कहा था, जब पहले न मर जावत, का देखबा? वैसे माई कहाँ गई रे? माई तोर दिखात नाई बाटे। का बाबू, घरे तू बाटा, पूछत हमसी है, तुहई पता होई चाही ना माई कहाँ बा। अरे यार, बुलाओ देख, अच्छा माई कहाँ बा, हम ध्यान नाहीं देइत ने, बुलाओ। रहे दे, अच्छा, चलाओ खटियो बैठ तब बुलाओ। एका जानत है, हाँ। ये हमरे बस के बा नाहीं। त एका बाबू रहे दे। हाँ। संझक दइ देहा पैसा, जाबे दुकाने बनवाई दे। हाँ, एका जाए दुकाने बनवाई है। हमरे समझिन में ना आए कहाँ बिगड़ी बे। वैसे बाबू एका तू बहुत चलाइ चुका है ना। तब यार सोचा था एक ही दूसर लइ ले। चला तब आओ बाबू उठा। चला। तब बाबू, बुलाई माई के? बुलाओ माई के, बुलाओ। वैसे देखान नाहीं, कब्बे कहा थी बुलाओ। वैसे ही बाबू, वो दिन सरसैया में का करत रहा हो अकेले? कौन सरसैया में हम का करत रहे बे? अच्छा बाबू, हमें तू लड़किया जिन समझे, हम तोहार सब देखे हैं। जब हम साइकिलिया लेके जात रहे न, तब तू ही सरसैया में रहा, कुछ करत रहा, हम देखे हैं। तोका सारे नाहीं तो पता नाहीं कहाँ से सार देख ही जात है, जवन चीज करत रहा। अब हम चलते ही माई बतावे। अरे बेटवा होइ गे, रहे दे माई के, माई बुलाए देबे। जानत हम कमजोर है, माई बेटवा मिल के हमका दबाए रहत है। जिन बुलाओ, गलती होइ है। तबे तू सही रहत, जब तोका मारत माई, तबे हम चलती बुलावे। बेटवा कहत ही रहे दे यार, ना मारब हम तुम। नाहीं बाबू, तू रोज अब जरिक जब नाहीं तबे मार देत है। माई, ए माई, आ देख बाबू फिर हमें बजाए हैं। ई सार हमका फिर बजवाए अभी। हे बुढ़वा, अरे तोके कई बार कहे रहे, हमारे बेटवा के ऊपर हाथ जिन छोड़िए। अरे, रच के वैसे गलती कइ दे रहन, हाथ उठाए देत का भवा? रच के हाथ उठाए, देखत है एकर कान उन सब है लाल होइ गए, पीछे के बार मारत मारत तक पूरा झड़ गया है एकर। हम काने लगे मरबे नाहीं भए, काने के बार झड़ गया है। ऐसे हमेशा मार तब ओकर पसली उसली टूट जाए तो तू ले जाबा, ऑपरेशन कराउबा। एक तो गलती अगर कइ दे तो बेटवा थिया माई, कम से कम बेटवा के मारे चाहे, लेकिन तोना नहीं माई बेटवा मिल के बुढ़वा के बजाए रहत है। वैसन तोहार सहुरे है, लतखोर कहीं के। नाही माई, बाबू के दिन कम मार खाएन, अब कि इनका घरे में बंद कई के और मारे। इनके ना जवन मार वही भीतरे बंद कई के वही कोठिला कांतरे में इनके चपले चपले चपलियाई दे। हाँ, तबे सही रही। जबे ना तबे बेटवा के हमार सयान होइ गया, हाँ? जबे ना तबे मार दी है, जना लड़का समझे हैं हमारे बेटवा के। एक ठे बेटवे बाटे हमार। जाए दे माई बैठ, नाहीं तब वहाँ बाबू रोवे लगी हैं। रोए देते ना, इनका रोए के कौनो परवाह नाहीं ना, रोए, जाए वहाँ रोई ले। वैसे माई का करत रहो, बाबू हमसे पूछत रहन, कहत तोहार माई नाहीं देखान। तोर बाबू पागल है, उनका देखात है आँखी, आँखी तो फरियाबे नाहीं करत। का करत रहो? चाउर धोवत रहे, डावत रहे। का माई तू चाउर धोवत रहो और तोहार पतोहिया का करते? पतोहिया के जानते नाहीं बेटवा, ओलरी बाटे, उ हमेशा ओकर सुस्त भा रहे, कहे गोड़ हाथ पिरात बा। नाही माई, ओकर हाथ गोड़ नाहीं पिरात है, उ बहुत नखड़ेबाज मेहरारू बा। का करबा बेटवा, अब तो बियाह कई के फंस गबे की है। अब जानत है सब दिन के है, एगो तो दुब्बर पत्तर है, ये है, ऐसे हम नाई कहे कि मनई कहे कि देखा बुढ़िया पतोहिए नाई राखे जानत। यही लाज शरम के मारा हम ओका कुछ कढ़ाई नाई। हाँ माई, तोहार बात ठीक है। अब हाँ उनका कह देई ने कि चला बाजार घुमाई लियाई, जान ले तुरंते चली जाई, हाथ गोड़ ना पिराए। हाँ, जानत त हइये है, ऐसे हइये हैं। ई सब बाबू क करामात है, दहेज के चक्कर में काथन गाड़ी मिलत है, कई लेहन, अब खाना सही से ना मिलत है। जाए तो वैसे उपवास कराए, हम बनाए हैं चले के हम माई बेटवा खाए ले जाए, ये जैसे कराए हैं ना बड़ी बढ़िया देख के वैसे भोगा। अरे नाही बेटवा, माई के अपने कह दे हमहू खनवा खियाए दे यार, माई तोहार बनवत है इतना अच्छा खाना रहत है। वैसे जानत है, जब पतोहिए बनवत ना, दू रोटी और खवात है। का बाबू, तू हमरे माई के बड़ाई करत है कि अपने पतोहिया के? जब तोहका पतोहिया खाना अच्छा लागत ने, जा तब जब बनइही तब खाया दू रोटी हींच के। बाकी माई, तू खाना बनवा, हम सब खा लेथी, बाबू खइही चाहे जिन खइही। बेटवा, इहे मनवे ओकर बढ़ाए हैं। हाँ, तो जा इन मरई ने, हमसे खाए पी लेत ही। लगत है ये बेटवा, ई ना रहित है ना, घरा चल जाइत है, कोयरे घासत ही सिखावत हैं दुल्हनिया के। हाँ माई, होइ सकत, बाबू बहुत खराब हैं। हाँ। नाही यार, तू लोग पता नाही हमका सही जियऊ न देबा। अब ऐसे करबा त ना हम घर उर छोड़ चला जाबई। ओइसे बाबू तोहरे घरे रहे से कौनो मतलब त नाहीं ने। जा, चला जा। नाही यार, ऐसे जिन करा, कहाँ जाब अब बुढ़ाई दाई, जान त खानो बनवे नाई सहूर बाटे। हाँ, त चोमार के माई जौन कहत आए, बात सुना करा ना माई के, तब त पतोहिया के भरोसे फूला रहत है। ए बेटवा, बैठे बैठे तीनों टाइम एक एक टाठी थुरत हन, अंते जइहें। हाँ माई, सही कहत हऊ। ई त ऐसे झूठा ही कहत हन कि अंते चला जाब। इनकर ई आदते है, ऐसे हइये हैं। का बाबू, तब का भौकाल बनाया है कि हम चला जाबै, घर छोड़ भाग जाबै? ए बेटवा, भागू नाई जात हन, भाग जात हन त हमरा सबके आत्मा जुड़ाई जात। हाँ माई। उत्पात मचावत। सही कहत है। कम से कम मान ला हम कमाई 200-400 रुपया, हमसे बढ़िया से खाइत और का। चाहे दू बेरा एक्के टाइम खाइत, हम सब एक टाइम पानी पी के सोई जाइत। लेकिन किचाहिन से तो दूर रही। किचाहिन से तो दूर रही। मतलब हम किचाहिन करत हई ना घरे? अरे बाबू, ऐसे तू बात ही करत है। पता ना यार, पता ना, चाहे जवन बतिये बोलब तोका माई बेटवा के हमेशा ही बुरा लग जात है। पता ना का सोचत है तू लोग। तू खराब बतिये करत है, त खराब ना लागे? का खराब करीत बतावा? अब यहीं बगली माई बैठी बा, अब माई बड़ाई करत नाई है, कहत हमार पतोहिया अच्छा खाना बनवत है। अब बताओ माई का समझे? अच्छा बताओ, पतोहिए नाई बनवत रही? पतोहिए के तबीयत खराब बाटी, आज 4 दिन से ओलरी है दे, नाई त बनावत नाई रही। तब बाबू ऐसन काम करे, लाई लेता साइकिल, जा अपने पतोहिए के दवाई देवाई आवे। ना यार, हम का लियाई जाई? तब दू रोटी ज्यादा खाबा न। हे बेटवा, ओ बुढ़ौना के का मुँहे लागा है? दुपहर होई के, चल हम सब खाई पी के सोई। एकर पतोहिया उठे त बना के दे, त दुनो मिला खाइहें। चल। हाँ माई, ऐसे सही कहत, चल। चला। अरे बेटवा, ऐसे जिन करा यार, हम मतलब बिना खाए रहे। ऐसे का? पतोहिया बनाए त दू रोटी ज्यादा खाबा। चल बेटवा, चल। दू ठे चार ठे खाया। हाँ, चल। दुपहर होई के, खाए के दरवाजा बंद कइके हम सब सोवा जाए। पता वाला। इन सबे खाए खाए आराम से सोइहीं और बुढ़वा खाना ही नहीं देही। बात तेरी के, हमार किस्मतिये खराब बाटे। हाँ, माई बेटवा एक कहते हो गए और बुढ़वा के अकेला छोड़ देन। चला, खाए ले जा, मिल जाए त हमहू खाब, ना त ऐसे जीभ निकाल के लेखत रहबै, देखत रहबै। कभऊ कभऊ ना बाबू के ऊपर हमरे इतना गुस्सा लग जात है ना, इतना गुस्सा लग जात है, कसम से कहत ही ना, अगर बाबू हमार जियत होते ना, उनका एस लोथार लोथार मारित ने, उन्हू का याद करतेन कि बेटवा पैदा करे रहेन। हाँ, अबे हम हियाँ सोवत ही और सब अंदर आराम से जाए के नटई भर खाए के ढेकारत हन। बतावा, जाए दे। उन्हन के अंदर रच्चौ रहमौ ना आवे के लिए ही दई देई ही पचा खुचा। ऐसी अच्छा चली सोई सुखई।